जितना पैसा कौड़ी लिहे हुआ, मोबाइल सोबाइल सब निकाल द्या, नाहीं जानता है, एक्कै गोली में जौरा खोपड़ी छितराई दे। कसर न लागे, जितना हो पैसा कौड़ी निकाल दे तुरंत, तुरंत निकाल, देर न करे, बताइ देता है। अरे हमार बतिया सुनबे, काहे नकली बंदूक दिखावता हो? नकली कैसे तोका पता नकली बंदूक है? असली अटे। कहा चला जी, चला जब जिंदगी झंड होइ जाए, बताइ देत ही, लड़का बच्चा तोहर। का बा बिट्टी, कैसे बिना पेपरवा धरे लौटि आवत क्या? कुछ ना बाबू, फीस जमा ना करे बाटे, हमका प्रवेश पत्र ना मिला, हमका मैडम जी जाए ना दी क्लास में, पेपर ना दे पाउब हम। हाँ, तो उनका कहत रहे, जानत हो, पेपरों के बाद हम दे देब अगले महीना बजट होए तो। उनका ही मजाल, तोका पेपर ना दे दी, वैसे लौटा दी। अब का करी बाबू? का करी? पेपर में फेल हो जाबू। हाँ, अब तो होबे करब। चला फिर के तो दे दा, बता दे, हमका क्लास में मिले दे, पेपर दे दे बस। रुका, चलते तोरे मैडम बतला लेबे, कर रखा, अब नहीं जा, पकड़ी खूंटी गाड़े जाते, चला। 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 मैडम जी नमस्ते। नमस्ते। हमरे बिटिया के मैडम जी कहे बिना प्रवेश पत्रवा ना दू, अभी पेपरवा ना दे, प्रवेश पत्र नहीं फेल ना हो जाए। काहे बिना फीसिया ना जमा करे आए? अरे तो मैडम जी कहत रहे फीसिया दे देब अगले महीनों में। हाँ तो अगले महीने में प्रवेश पत्र मिले, पेपर देंगे। अरे तो मैडम जी पेपरवा आज से शुरू हुआ, खत्म हो गया, तो कहाँ से पेपरवा देंगे? आज से नहीं तो 4 महीने से बतावत है कि फीस जमा कर दे, फीस जमा कर दे, तब ना समझ में आए। आज अपने बिटिया के लिए हियाँ चला आए बाटे। अरे तो मैडम जी लौटाए दो, ओकरे भविष्य का सवाल है। तो यहाँ हमारे स्कूल के जौन टीचर बाटे उनका पेमेंट देखो, कहाँ से दी बतावा? कब से फीस फीस कहत है, तोर सबके समझ में ना आवा तो स्कूल बच्चे के भेज देबे, बस फीस फाटा जमा करेबे कि ना जमा करबे, एक तब तोकर सबको सोचे के ना रहब ना। मैडम जी। मैडम जी, मैडम जी ना करा, लिया जा बच्चे के तो फीस जमा करा। मैडम जी, लिया के समझावे करब आपन बिटिया, ठीक है, लेकिन एक ना यो देख ले, देखा। No, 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 no. अब फीस चाही कि प्रवेश पत्र देबू? प्रवेश पत्र दे देते, मगर फीसिया जमा कइ दे, हाँ, और वीडियो का डिलीट कइ दे। हाँ, तो काहे भी ना, जब पहले हमार बिटिया पूरा पेपर दे ले, तब डिलीट होए, ना फिर एक आध दिन खदेड़ देबो हमारे बिटिया। चलो ठीक बा, मगर एक गलत बात है, हाँ? हाँ, तो गलत बात तू कर दिया, पेपरवा दे दे, मान ला भाई हमरे बजट ना है ना, बजटवा हो जात तो फीस के कबो रोके रहे और पहले का। चलो ठीक। तू तो सोचत कि आपकी हाई स्कूल के अटे, पता लाग पास हो जाइए तो तबो तो तोहरे लगाओ टीसिया मार्कशीटिया ले। चलो ठीक बा, जा पेपर दे। जा बिटिया, जल्दी जा, जा क्लास में जा। धन्यवाद मैडम, गरीब मने कम से कम मजबूरी समझू। ठीक बा। ठीक है मैडम, चलते हैं। ठीक है। नमस्ते मैडम जी। नमस्ते, सुना पहले। का भा मैडम जी? कहाँ जात बाटे? पेपर दे मैडम। जौन फीस बाकी रहे का जमा करे कि पेपर दे जाते बाटे? अबे तो ना जमा करे मैडम जी, जमा कर देब कल। नहीं, कल फिर पेपर दे जा, पहले फीस लेके आवा तो पेपर दे। अरे मैडम जी, जौन अटक कल पेपर दे तो आज वाला का होए? हाँ, तो आज वाला फीसिया का होए? 6 महीने से तोका सबका कहते हैं, फीस जमा कर दे, फीस जमा कर दे, तोरे सबके समझ में ना आया? अरे मैडम जी, कोमली के तो ना जमा रहन, ओका तो भेज दू पेपर दे। हाँ, तो कोमली के कम फीस बा और तोहार फीस ज्यादा बा, तू लड़की और लड़का के बराबर करबे, हाँ? अरे मैडम जी, जैसे लड़की वैसे लड़का का, दोनों जने बांटा, हाँ? नहीं, जा चुप मार के। नहीं मैडम जी, आज पेपर दे दे मैडम जी, कल लाके जमा कर देबे। एक दाई कहे तोरे समझ में ना आया होत बा, हाँ? तोरे गोड़े गिरती मैडम। नहीं, हमरे गोड़ ओड़ ना गिरा, जा चुप मार के पहले फीस लेके आओ बस। मुंह उठाए के चला आया बाटे जैसे धर्मशाला रहा है। No, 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 no. जा निकला यहाँ से, भागा। इतना शासन टाइट बा, तब सब जने पेपर दे चला आवत बाटे, फीस भी ना जमा करे। हियाँ सोवत हियाँ। अरे, उठ, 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 साले सोवत गया, बोल रहे, बोल रहे, खटिया तोड़त गया साले। का बा यार, अब ते मार मारे लागे यार। काहे के ना मारी बताओ, हैं? साले कमाए धमाए के ना सोबू, खटिया तोड़बू, तोका पता ना है ना? हम जौन कमाई सब साला खाइन भरे होता है। हमार बिटिया पेपर दे गई, मत लौटा उठने, फीस ना जमा बा। शुक्र करा बाबू, ये सब कुछ सोच के हम ना पढ़े, नहीं आज हम स्कूल लौटाओ जाए, कितनी बेइज्जती होत हमार। साले नालायक, बेइज्जती होत। जब तू पढ़े लिखे होतू तो कमातू धमातू ना, कतो नौकरी ना लग जात। अरे हाँ, नौकरी ऐसे लागत तोहका सबका कि मोहे कौर आटे के बस सामने धरा है, गप से लील ल्या। कितनी मेहनत होत नौकरी करे में, बतावत हा। किथम मेहनत ना होत, बताओ, किथम ना होत। अब जैसे अब सोवत रहे में मेहनत थोड़ी लागत रहा। अरे सोवत रहबू तो पेटवा में खाबू तबो मेहनत लागे, खानवा खाबू तबो। सोए के बीत जेता है। हाँ, हम आप ही जाते हैं, 2 घंटा हो गया ना, 2 घंटा बाद हमारे संझा हो गया। हाँ, फिर चलिए तू ठूस ले तू, हाँ? अब खाए पे ना जावा करा बाबू, ई नाई ना दुई वक्त के रोटी खवावत है, जब देखत तब ताना मार। साले तोका बुढ़ात तक हम दुई वक्त के रोटी खवावत रहब, हाँ? साले बियाह करेला होई कि बाटू? कमाबू धमाबू ना त कैसे तोहार बियाह होए? हाँ, ई जौन खेत बारी है बेच के कह दे के मेहनत करे। साले नालायक, भाग। अरे कहाँ जाई बतावता? तू हमरे घरे से भाग जा, और कहाँ जाबू? जब ये करत हस तो भगाई देबे करब। साले खेत बारी बेचे पे आगे बाटू, हाँ? अरे कहाँ से होए बतावता है इतनी रुपया? बियाहवे न होए तो है, ना तोका हम घर में राहिन देब। कैसे ना होए, बियाह ना होए ना तो जौन आटे जौन तहार थोड़ बहुत बनी बनाई इज्जतिया बना आटे ना, उहो माटी मिलाई जब लड़की भगा के ले आई। ससुर के नाती चला जा हमरे घरे से, वहीं तू नजर से दूर हो जा। जब तक कमाए के चार पैसा न लाया, तब तक घरे आया जिन। बाबू, आजकल रुपये के जमाना है, पैसा त पता ना है कब बंद हो गया। चार पैसा कमा कहाँ जाई हम? कहाँ ते का 2 रुपये दे दी, वैसे जब ये No, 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 no. के नाती तोका इतना मारा, इतना मारा, तब तोरे ज्ञान होए ना है। साले, एमा का भरा बा है? एका फोड़ दी का खोपड़ी के तो है? अरे फोड़ देबे पट्टिए तू इनकर रखबे, हम थोड़ी जाबे। तो साले नहीं के पिटिर पिटिर मुहना काहे चलावत है? इहे मुहना अगर कतो कमाए में लगाए दे चलावे में ना, तो रोज का 1000-500 रुपया कमा। हाँ, बताओ ता, हाथ गोड़ चलत है कि मुँह चलत है? मुँहो चलत, हाथो गोड़ चलत, दिमागो चलत है। तोरी खन ना कि सोए के उठा, बस मुँह चलाए ला, खाए ले हुए, बस गपर गपर। फिर खा गया बाबू। अरे इतना खवलते ना, उससे ज्यादा ताना मार के जो ना ते सब व्यर्थ कर दिया। ई जो फुलाए बाटू, ई दूसर को खवाए बा, हैं? मांग मांग खा तू का? पागल आ का? ई तोहरे खवाए थोड़ी फूला है। ई जौन एक महीने लगनिए चलते होमा खाए फूला है, पनीर और तंदूरी रोटी। साले नालायक, भाग, जा भाग, वैसे लगन चल दिया, जा भाग, घर से हमरे भाग जा, वही खाए, जा। अरे निकल, उठ, उठ, खटिया जिन तोड़ हमार, चल। खटिया लग तोड़त यहाँ, भाग। ले लिया, खटिया के ताव न बज जा, अबे लगन चलती है, कतो टेंट खटिया लग सोई लेबो। हाँ, जा, आया जिन, भाग जा हमरे घर, साले नालायक। कहो भैया, तोहार पेपर शुरू हो देर न भा खत्म होइ गया भाई। का बताई यार, गए रहे पेपरवा दे, जौन प्रिंसिपलवा है, मैडमवा, हाँ, हाँ। कहे जौन आटे फीस जमा करा तो पेपर दे, हमार फीस जमा रहन ना तो हमका भगा दी। अच्छा ही बताओ, हुआँ लड़की उड़की रही है? हाँ, लड़की तो बहुत ही है। अरे बा, तब तो भाई लड़की के सामने बेइज्जती। बतावा ले कहिया ये सत के बाटे ने इनके लगे 500 रुपये ना, ना फीस जमा करे भी ने। नाहीं ना तो का करी भाई, यही बिना चलते ही जौन आटे अब शहर जाब टर्की पे जौन आटे, वहीं कमाबे, अब पढ़ब बढ़ब ना। पागल हा का बे? टर्की पे जाबे साले नहीं कि ट्रक चला, पता लगा कतो रास्ता बिरास्ता एक्सीडेंट हो गया, वहीं निपोरी जाए। तोका एकदम हम आसान काम बताई। का हो? हम तो कहते चला दोनों जने मिल के जौन आटे ना चोरी करा जाए। ए भाई, चोरी करब जौन ना पकड़ा जाब, मार खाब यार। बस साले नहीं के कोनो भी काम करे से पहले ओका जौन ना उल्टा ना सोचे के चाहिए, एकदम ऊ सोचा, पॉजिटिव सोचा। जौन आटे, अगर सोचा साले, अगर दुइयो तीन चोरी कर लियो महीने में, पता लागे एक घर में 50,000, एक घर में 1 लाख, एक घर में जौन आटे दसो 15 हजार मिल जाए, तो महीने के जौन आटे लाख डेढ़, 2 लाख रुपया जौन आटे आए। हाँ, तो कतो पकड़ा जाब तो बल भे कुटाइयो होए। बे, चारे नहीं के कतो पकड़े न जाए, अबे जानता से हमार फूली बाटे कितनी, ए पियरा, ओ पियरा दौड़े होए, ए गहूँ, ओ गोही खेते में, उनके पकड़ी न पाइए। हाँ, चला दे, एक महीना चोरी कर लीजिए, एक साल तो बैठ के खा न सकी फिर। और का, फिर जब घरे वाले बोलिए उनके मुँह, "ले पैसा, ले पैसा," मार देबे, खुदे चुप हो जाइए, बोलबे न करी। चला फिर ठीक है, कहाँ करबे चोरिया? हाँ, तो पहले चला, पहले हियाँ से उठत बताई, पहले चला खरीदा जाए बंदूक। बंदूक? हाँ। असली? अरे तो का बतावत हा? अरे बंदूक खरीदे में हमारे पास पैसा ना है ना। अरे बे, हमरे लगे बाटे ना, तू हमरे साथे रहा बस। चला भाई, देखत रहा, आज से काम शुरू कर दे। चला ठीक है, चला। आवा। ओ लगा के फेयर लवली जान लइबे का ए पगली। बंदूक है का भैया? हाँ भैया, बंदूक ही है। दे दे के। अच्छा। ला भैया, एक पीस बची है। कै रुपये भाई? 50 रुपये। ले। ए भैया, गोलियां नहीं। अरे चुप रहता है यार। चलो ठीक है भाई। अरे देवा। ये गड़बड़ है बाबा। ए भैया। का बा बे? कहते बंदूकिया दे दे यार, एक कुदा देखे ना यार, असली बंदूक दिखा दे यार भैया। बराबर जौन करे आए है उहे करा, बता देते तोका, ढेर के लबलबावा ना करा, जितने कहते उतने करा बस। अरे देखे तो का एक दाएं, अब एक कुदा देखे ना ना कभो। अरे यार, ये सब निकारे वाली चीज ना बा। लाओ एक दाएं देख के तुरंत धई देबे। माना ले। अरे भैया, ये तो नकली बंदूक है। अरे साले नहीं के, हमका पता है नकली बंदूक है, तोहका पता है नकली बंदूक है। जेका लूटा जाए ओका थोड़ी पता है कि बंदूकिया नकली है कि असली। सही कहत हा भैया। और का, हमका लावा, चुपचाप देखा केहू आवत है कि नहीं। एक काम करा, रोड पे खड़ा हो ना, ठीक है, यहाँ आवत बताई। और सुना, जब केहू आए ना, तुरंत जाए झट से रुकवाया, हम पीछे सटाई दे। हाँ। आवत ये गाड़ी, एक्टिव हो जा। जान ला जाए ना पावे। जितना पैसा कौड़ी लिहे हुआ, मोबाइल सोबाइल सब निकाल दे, नहीं जानता है, एक गोली में जोड़ा खोपड़ी छितराई दे। कसर न लागे, जितना हो पैसा कौड़ी निकाल दे तुरंत, तुरंत निकाल, देर न कर, बताई देता है। अरे हमार बतिया सुन गए, काहे नकली बंदूक दिखावता हो? नकली कैसे तोका पता नकली बंदूक है? असली अटे। कहाँ चला जी? चला जब जिंदगी झंड हो जाए, बता देता ही, लड़का बच्चा तो है। ए, रुक। साले, अरे सेठ तू। हमरन दुकाने से बंदूक खरीद के हमरे काने सटवाता है तू। इतनी बड़ी मजाल साले। अरे सेठ सुन। ना खरीद तू। अरे नाही यार सेठ, सुनबे तो। दिमाग खराब करके रखे हैं। अरे सेठ सुनबे तो, हम केथा बिना ली नहीं, जानता है? ऐसे जोन आटे बहुत चोर इफरात भा हाँ। अच्छा। हम सबका जोन है सतर्क करे बिना कि ऐसन काम करते जाने। बदिया में भाई तो जोन ले ना तो ले आके दुकान पहुंचा दी, हम तो जानते रहे हमरे गाँव के सेठ हैं। अच्छा। हाँ, सही। जानत रहे गाँव के सेठ हैं। अरे। दिमाग खराब बात तो है। साले नहीं के। तो बाप रे, इतना साले सीधा साधा आदमी, तू साले कब से ई काम करे लाग गया? हैं? बस आजै से। आजै से करता है? अरे सेठ का बताई, बतावत है। घरे बाप मारा हियाँ, तू मारत है। कौन काम करी बतावत है। एस तो जबान जहीर हो गया, बाप के तानो सुनब ना ठीक रहत। अच्छा, मतलब बाप के ताना अगर सुनबे तो फिर जोना उल्टा सीधा काम करबे तू। अरे का करी बताओ, कहा था नौकरी फाटा करे जा, कहाँ जाई काम करे बताओ बता। दिहाड़ी तो होए ना, दिहाड़ी करे जोना परधा खान खटे के होत है। अब बताओ इतनी ओए, चोरी चोरी कई दिन गुजारा करबे रे तै, हैं? कई दिन करबे? अरे सेठ, हम सोचे एक आध लंबा हाथ मार देबे। हाँ, पता तो हमरन ऊपर धइ दे लंबा हाथ मारे भी ना, हैं? अरे सेठ, वो हम जान ना पाए आप हैं और आपके ऊपर हाथ ना छोड़ी हम। रुका भाई, चलता है तोरे बाप को दिखाई तब तो हाई करे। अरे सेठ, इस तरह ना करे यार, बहुत बेइज्जती हो जाए गाँव में यार। कहिया अबे तक सर पढ़ा लिखा न वैसे एकदम निठल्ला रहने यार। अब तू एका सब बता देबे तो यार का और इज्जत रह जाए हमारे, बतावा गाँव में। चाहे इज्जत रहे चाहे ना। अरे पकड़ गंधैला। अब वहीं हम बताइत ना। अरे सेठ बताए जिन यार, नहीं बियाहे गौने में अर्जेंट आए जानता, हम सोचत है कैसे तरह बियाह हो जाए, मेहररुआ लइके चला जा परदेस ना। अरे तो तोहार बियाह गवन चाहे हो चाहे ना हो, समझता है कि नहीं? कौनो नीक काम करा ससुर के नाती। अरे तो नीक काम करते बताओ, कौनो दूसरे घरे के लड़की अपने घरे लड़की लायक बसावत है और का चाही? अबे साले, हम बियाहे बिना नहीं कहत हई, जौन ई बंदुकिया ले टहरत गया यह गली वह गली। अरे, ई तो मजाक करे है सेठ हम। अच्छा, तू मजाक करे है। हाँ, सेठ केउ से बताया जिन, ये जान ले। हाँ, आज तोरे अगर बताए देबे, तोरे दुकानी में नवे आउब, जौन अटे फेयर एंड लवली और सरसों के तेल, ई सब खरीदे। ए, सरवा पता ना कौन कामो शुरू करे, आज एक आधे दिन जौन आटे भंडा फोर हो गयो। अब का बताई, घरे जाब तो बाप पेलिहैं, अब हियाँ रहब तो खा भी न मर जाब। का करी यार?